जात है, रहू आपन, 4-5 साल हियाँ देखाब ना है गाँव हम, ठीक है, रहा। ये सारेन हमका कहाँ ठेल, कहाँ पौड़ा। ए! अरे! का बा? एकदम पगलानी है का तू? मारे यार, एकदम मूड खराब कइ देहा। मूड ना खराब कर, बतावा ता, बिछाना हमार, ओकर बाद हमका खाले के ऊपर गोड़ कर दे, सोवत आ तू। अरे यार, बताओ, 50 मीटर रह गया, हम ससुरारी पहुँचइन वाला रहे यार, मारे जगाए देहा। अब ये हवा कहाँ भाई जान ससुरारी पहुँचे वाला है तू? अच्छा यार, हम लगा सपन देखत रहे। सपन ए, उठ। का बा यार? रात में हमका ठेल के हियाँ कइ दे, हुआँ चला गए मारत हमका है। तू सब एकदम बेकार है यार, बतावल ला बिछाना हमार, मारे है ठेल किनारे कइ दे, आ ओकरे बाद सोवत आराम से तू सब। तू बहुत नीक है, जमत है। ढनंग के अपना चला गया है, बतावत है हमका। आ निचवा का भरा तोका पहुड़ी के? लाइट चली जाए रात में तो का करी? लाइट चली जाए, पहले आग बिछाई लेकर, समझे? मच्छर बहुत यार काटत रहनी बिना चला आवा गा है। मच्छर काटत है, बतावा त, ई का ईटे देन न रहा, ठेल ठाल हम जाए, कोलिये में पसर पड़ी, खाली गिर जाई। तो यार घाम खुली है। ढेर घाम होई जाबे करे, सोबिया का आवत ही। कै बज गए यार? अरे यार, तो बड़ा लेट हो गया। चला उठा, हटा हियाँ से। आपन आपन बिछौना न लाए पइहैं। कहो ए, कहाँ? का बा, कहाँ? सीढ़ी लगा रहे, हम अपन सीढ़ी लइ जात ही, और का बा? पागल है का यार, हम उतरब कैसे? चढ़े है कैसे तू? अरे सीढ़ी चढ़े और कैसे? हम जहाँ सीढ़ी लइके जाते हैं, धइ देब, आवा अपन लइ जाए, सीढ़ी लगा के उतरि आवा, समझे? अरे तो हम उतरबे कैसे करब? एका हम ना जाए, तोहार जैसे मर्जी का है अपन। रहा तोहका हम बताउब। आवा हो। बगल हो नहीं मुड़वा गिर जाबे। एक काम करे, जा सीढ़ी लावा। काहे बिना? अरे चढ़ के उतरा जाए। अरे यार पगला, यहाँ का उतरत गा है? अच्छा हाँ यार, चला। गदेलो परेशान कर देथिन, गाड़ी देखत हैं तो। कहो ए, कहाँ? अरे कहाँ का, लैट्रिन करे जाता ही। अरे तो यार तू अपाची से जाता है? अरे बाबू, यही बिना खरीदे हैं, कबो इमरजेंसी में काम आवे। अरे यार बाबू, इमरजेंसी बरे खरीदे तो का रिश्तेदारी दुखे बिरामी में जाए बरे, तो का हगे जाए बरे? अरे यार बतावा, तहा जंगल दूर है, जाई ना का? हाँ, और का, मान ला जंगल इतना दूर आ, जात रहे, कहूँ रास्ते में होई गे तब? तू सारे ज्यादा ना बोला, बता देत ही। देखा था पेट्रोल इतना महंग है, और तू लग जाता है का? अरे यार, खानदानी आदमी है यार, पेट्रोल सार कितनो महंग होए, पेट्रोल पड़े 50 रुपये के में। ना तो गाड़ी ना जाए, गाड़ी चला खड़ी करे। काहे ना जाए? ना जाए गाड़ी। काहे ना जाए हो? गाड़ी में आधा हमरो हिस्सा है अबे, बाबू खरीदे हैं। खरीदवाइस के? अरे, तुम्हारा हिस्सा ना खरीदवाया तू तो। बता, बता। चला हियाँ से हटा। ना जाए। होश में हो जा ना, बता दे, सुबह सुबह बार मूड ना खराब के हमारे। का करबे नहीं तो? कुछ ना करब, समझे ज्यादा, बाद में देखब तो है। हाँ, देख ले बाद में। चाबी दे दे इज्जत से। इज्जत से ना भाई, तो वो देब हम चाबी। अरे यार, चाहे देबे, चाहे ना चाहे, हम पैदल लइ जाब यार। गाड़ी चल खड़ी करे बताई। ना खड़ी करे, पैदल लइ जाब, हम जाब जरूर। अरे यार, लैट्रिन केथा बिना बनी है यार? तू कुछ एडवांस बोलता है, हमका लागत है कुछ ज्यादा। का ज्यादा बोलता ही? तू अपने बहन के रहे चाहता है ना हमरे घरे में? नहीं तो का करबे? हैं? हाँ। का करब, कोई बहिन ला ले तो है, का बा? आँख जिन देखावा। तब का देखाई? हैं? बतावत है, आँख देखावत है। गाड़ी चला, खड़ी करे। चल, चल, हवा आने दे, चल, हट। साले कहीं। बताउब तोका। कहो ए। हाँ? केहू गा है का? बिना केहू के अंदरवा गए ही हम खड़ा ही। बता, बता, केहू गा अंदरवा? पता ना सब। कहाँ हो? हमार नंबर आया। जियो के एक हचाहच के है। अरे, एका हम ना कहते, अंदर जाए, हमार नंबर आ। तो इतना देर से का करत रहे, ना सकत रहे? अरे यार, ये सिटकिनिया बंद रही, हम कही केहू गा है अंदरवा, बताओ, ता निकला बाहर हटा। हाँ, तो आए तो वही। अजीब जबरदस्ती है यार इनके। अरे यार, तोसे पूछे हमहू फंस गए, नहीं हम चला गए होई। ए यार, के एक सिटकिनिया हम का जानते, ध्यान ना दे, हम कहे केहू अंदरवा गा है। हाँ यार, ई बतावा। हाँ? जब यार लैटरिन घरे बनी है तो यार सुबेरे उठ के कई लेवा करा, का करे जात है जंगले? एमा यार आवाज आवत आहूजा के। आहूजा के? बहुत तगड़े आवाज आवत है। अब एक दिन की बात बताई। हाँ। अब यार तबीयत खराब हुई है, पेट झरे लाग। हाँ। जब आए बैठे अंदर, तो हमारे बाबू बगलिए सोवत रहे हैं। जब उठियन चौंक के कहेन, "कहाँ यार गोली चलाए लगता तड़ाई के यार?" आ यार, इतना तेज? अब पेट झरती नहीं है यार। बेकार है यार। बाहर आए, चार गारी देन, कहें सारे नहीं कि बाहर चलो जाया करा कबो कभार। अच्छा, तबे आज जात रहे। हाँ यार। ओ, निकल। अरे निकला यार। जा, का लखत है? खींच खा दे भाई, सभी जो लखत है, बोल। जा तो हबे यही। जाबे के जाई? रुक जा रहा। गया, भाग गए तू। देखे भाई, ऊपर थूक देते हैं। तो का मोहर थूकी का? नहीं तो हमरे ऊपर थूकबे। वो समय आ गया तो वो होई। वो होई, वही दिन अपने आप को नाहू समझे फिर। ज्यादा एडवांस ना बोला कर, समझे? तोका एकदम बता देते ही। यार, हम जहाँ बैठे, तू का करे, बैठबे करते फिर। ई घर हमार हटे। घर तो है यार। चला आया, बता, बता है। ई जहाँ बैठा है, इनके आटे। घर तो है यार, ई दुअरवा इनके है। और का? तो दीदी के कुछ ना, ना फिर जा लिया अपने दीदी, भाग जा सारे यहीं से। जा। हर बात पे दीदी, दीदी करबे ना। हाँ तो? ठीक ना होए फिर। ठीक हो, हम करना चाहिए। यार, हमेशा एक ही चाहन करत रहत हैं। या, जैसे काल का खाए रहा है, आज निकलत रहा। ये टीबी होई गई होए। तो अरे, बता, बता। बिसियार आए करे, जनतक न्याय। बैग बेहू वाली टीबी थोड़ी कहते हैं। ताओ। चला, मुँह धोवा जाए यार। काल एक बात हुई, तोके पता ना होए, हादसा हुई एक जगह। का हो? हैं? का हो? मुँह दबाए दे रसगुल्ला, इसका छेना, इसका का। का भा? अरे यार, वो लड़िए, ट्रक लड़िए कल। कहाँ यार? तोहरे हजार कोड़ ला दिए। बे यार, इनका आदत जाए ना अभी उहे लड़कइया वाली। हाँ, है ना, एकदम। कहवा गई रे लड़कइया, तू हमके बतावा, बिन बिन कपड़े के खेलत रहा, वही तिवारी के टंकी में तू नहात रहा। याद है ना, तिवारी मशीन पे? याद ना है हमका। चलिए, मुँह धोए यार, पानी बराती जाए क्या यार? अरे, दोपहर बजे बराती, संझवा कहीं। अरे, रेडी तैयार न होई। अरे यार, अब अगले दोपहर से जइहें, तबे तो हुआं साफ सफाई कर रही हैं। ए, अच्छा, साफ सफाई करे जात है। आऊ का यार। असल में इनके बाबू हुआँ सब ठेका ले हैं भाई, करइन परे भाई। चला यार, मुँह धोई तू सब। भैया, टाठी भर खाना खाए, कह दे कि ना किया, ले जाए धर दियन ते कतो। यार, तू काम करता, हम बैठ के खाते, सही तो है। ऐसे एक पियाज मार देम ना, निपुरा टेढ़ हो जाए, तो ज्यादा ना बोला करा। यार भागीरथी। हाँ। यार, हम तबहिने खाना खाते, कुकुर यार, हमहिन के लखता है। उही के टाठी में खावे त कुकुर न लखे, तो का और का लखे? तबे तो यार, हम कही काहे लखता है तबहिने से यार। देख ले अपने दीदी के सहूर। का भवा? दू जने खाए ले, हमका तबे खाने न लेके आई। ई सबरे बोलत है बा। खनवा लाई? या, हाँ, या पूजा दे खनवा लाई। तो का करी, पूछी ना? जान दिया खाब ना, तो खाना लावे नहीं चाहिए। अरे तू बरस करे है कि ना करे है, ऐसे बैठा हुआ तो। का बनाए यहाँ? दाल, चावल, सब्जी, रोटी। दाल, चावल, सब्जी, रोटी। चावल कहाँ के आटा मिल गया कि उठा गया जाते गए? जाते में कतहूँ चावल निकाला जात है? अरे, राइस मिल के है। अरे वो पिसना, रोटिया। चक्की के है। अच्छा, चावल कौन आटे? बासमती आटे कि हुआ भौजी 420? भौजी 420 आटे। सड़ुआइन वाला ना डालू? अच्छा, ढेर के मस्ती नाही, खानवा पूछत ही, बतावा। रुके रहा, दलिया के गया? मटरी के। जवनकी के या बुढ़नकी के? जवनकी के। जवनकी के या। चुरा है दाल बढ़िया? नाही, खड़ी नहीं है वैसे, बिना दरन बिना चुरान तोहका देत ही। ए, पूछत है का हुआ? खटाई डाया है? हाँ। आमे क्या? नाही, और कथौ खटाई होत का? मैंगो खोक ना होत हो, मैंगो के? आ यार, मैंगो आम एक्के या। कैसे ने एक्के या? Mango is English, आम is Hindi. ज्यादा पढ़े या लागत है यार। का जानता, टॉप के ही टॉप, समझे? बतावा, अच्छा खाए खोए तो। और दाल में का का है? नमक, पानी, दाल, खटाई सब डाले ही, छिउके ही। ये आखिरी में का बताऊ? छिउके ही। बस ये बात, ये तो हमका डॉक्टर रोके ना इसे। तो यार, एक पहले बताए देते, तुहिन जौन रोके हैं ना, का इतने देर से पूछा था? यार, जब हमका याद आवे तब एक हम बता दी, हमका इस डॉक्टर रोके हैं कि छिउका दाल हमका डॉक्टर मना के हैं। बिना मतलब है, कितनी देर से तू परेशान करता है हमका। केथक परेशान करता ही तो का हम? एक एक चीज गिनवावता, शुरुए में नहीं बता सके है, छिउकी दाल ना खाब जिन छिउकू। इनका समझा ले, बता देते ही। तो हमका का मारता है यार? उनके ऊपर हाथ ना उठा सकी। डरात है ना? हाँ, हम आप खोपड़ी न गरम करू, बता देते ही अब। खोपड़ी गरम होत गया है। केथा गरम करता ही तो आप खोपड़ी हम। जब ना खाब तो ना खाब। तो जिन ना खाते हैं। कह दा, कह दाल फ्राई चाहिए हमका ना। छिउकी दूसर गया, फ्राई दूसर गया। छिउकी ना खाबे, फ्राई दाल खाबे, उ कहाँ से पानी में छिउकी फ्राई कीन जाए ना? यार, नौटंकी दे ना भाई, हम भाग जाब, ये घर तो आज छोड़ परदेस भाग जाब तुरंते भाई, हम जाब, जान ले। जाते नहीं। चली बैग ये भर दी, हम छोड़े ही तो का। तू अपन काम कर, तू चुपचाप बैठा रह, बोला ना करा ज्यादा। हाँ, काम ही करब यार, वो है बैग ये भर के। यार, तू बकवास ज्यादा एडवांस फिर बोले लागत है तू। जा, चला जा। हाँ, चला जा भाई, करब काम रोज रोज के झंझटे पे। चलिए, तू अपन रहा ही घरे। हाँ, जा तू, रहा हम। रहा सारे, ना है। रहा ही। जा, का लखत है, बैठ जा। खा जा भैये। जात है, रहू अपन, 4-5 साल हियाँ देखाब ना है गाँव हम, ठीक है, रहा। कहो तोहरे जीजा से यार सही में चला जाता है। हाँ यार। जा, जा, जा कमा, तुहूँ पता चले जौन बैठे बैठे ही घरे खात है। भौजी उनका रोक लेना, पूरा जिम्मेदारी हमरे ऊपर है, ये मन सारा काम करे के पड़े। ज्यादा छुट्टी मिले हमेशा ताव देखावत रहत हैं। दीदी। हाँ। तू तो कहत रहू जीजा केहू जम्बे ना करत गौना में, देखा के लिया जात। हाँ, सही कहता, चल देखी तो। चला देखी। अरे राम हो, जवन घाम लागत है यार, कह तो दिन जाते ही परदेस। अब पता ना है प्रतापगढ़ स्टेशन तक पहुँच पाए कि ना हम यार। परदेस जाए के मन बना है, चलत है, जहाँ घाम लागे देखा जाए। हाँ राम हो, एको किलोमीटर ना पहुँचे भाई, हालत खराब होइ है, तहीं सोहताइ ली यार। हाय, इतना धूप, इतनी गर्मी यार। बतावा, हम परदेस में कवन काम करब? पता चला कौनो कंपनी में कामो कर देत हुआँ, जैसे हम मुंबई के पसकावा आम होइ गया यार। अब कह तो दिन जाते ही परदेस यार, गदेला मेहरारू के बहुत याद आए यार, पता ना हम रहू पाउब ना हुआँ। घरे जाब तो यार भाई ये सब कहिहैं, कहा तो जाते हैं 4-5 साल भी ना। चलते हैं कौनो तगड़ा बहाना मार लेब होए से। आ चोराए घरो जाए के पड़े। ये गर्मी तो हिम्मत ना लेता परदेस जाए के मारे। चला होए घरे चली मारा गोली। यार, तोहरे जीजा सही सही चला गएन का? हमहू के लागत है यार। देखाते ना नहीं है कतो। देखात ना, हमका सही सही गएन तोहरे भैया का। ए, तू का वाइक झांकत है यार? का? गया ना का? के हम? हाँ। जा तो रहे हैं। तो जात रहत हियाँ कहाँ खड़ा होइ गया तू? अरे, पता चला बे वैकेंसी ना खाली है कतो यार। निकलत तो उसके 5 साल लौटबे नहीं करब। तो यार, जब वैकेंसी ना खाली है तो का करब हुआँ हम जाए के? यार, इतना शहर है तो वो कतो ना खाली है। अरे यार भैया, प्रतापगढ़ स्टेशन बैठा केन हम उतर गए। हाँ, तो स्टेशन में बैठा रहबे तो यार जाबे, ट्रेनिया बैठबे तब जाबे। हो ये वही ट्रेनिया बैठा केन उतर गए। अब देखत ही यार, जितनी यार शहर से गाड़ी अपने हियाँ आवत, यहाँ इंजनवा पे और डिब्बुआ के ऊपरा कुल सब आदमी भरत वहाँ। अरे, तो ये सब कमाए कमाए लौटा हुई है कि? अरे यार, कमाए लौटा है, जब कामे ना चलती है तो का करिए जाए के हम हुआँ? यार, हमको विश्वास ना होता, हमको लागत है जाए के मन ना रहे हमको। हमहू के लागत। अरे यार, तोहका का बताई यार, हम हियाँ लौटे वाला ना रहे सही में। बस पता चला कि वैकेंसी नहीं आना तो का मतलब आ जाए, अब पता चल गया लॉकडाउन ऊपर से लगे वाली है। चली हम छोड़ी आई तोका। कहाँ? प्रतापगढ़। प्रतापगढ़ का, और माई, तब माई का कहत रही है कि सोमवार दिसा सूल पड़त हो मुरझाए में। अच्छा ही बिना गए लौटि आया का? एथा बिना ना आए। हाँ। ये तो बदवा में याद आए हमरे। यार, तोहका कौन दिशा सूल से मतलब है यार? तोहका कोनो समस्या ना आए बा। काहे चला मतलब यार। कोई दीदी के समस्या रहे तो दिशा सूल रहे? हैं? बहाना मारता है कि जाए के मन ना रहे, चला। का? ताव में बहुत निकरेन घरे से। चला, बहुत ताव देखावत है, जानत ही तोहका। चला मिलजुल के अबकी धान लगावे 5 बीघा, ठीक है? सब तू करबे। आए रानी।